कहो यार, आजकल गुरुआ भैया कतौ ना दिखाता। अरे, हाँ? उ लौंडिया के चक्कर में सरवा पस्त है इधर। का बात करता है? हाँ, ओके सूर चढ़ा सारे के ने। हाँ। उ दूसरे माया में जियत आजकल। अरे, तो उनके माई बाप से कही कि उनके बियाह करा दिया जाए, राजू, जनो का जनो दूसरे चक्कर में पड़ा है। बियाहवा करा देबा तबे तो सरवा कमवा गड़बड़ाइए। का है? बात ये है कि जैसे वो कौनो दूसरे से बतियावत है। अच्छा। सिस्टम उनकर कतौ गुड़ा गणित दूसर हो। अच्छा, अच्छा। और उनकर माई बाबू बियाह जहाँ करान तहाँ सार मराऊ। तो वो है, देख लिया जाए, वह लड़कियाँ बढ़िया हो, अगर सेट बेट किया जाए तो करा दिया जाए। अरे तो माई बाबू उनकर मनही, पता न उनकर चला देखा जाए। पता न उनकर जात बिरादरी का दूसर होई तब। हाँ, इहो बतिया हो सकत है ना। हाँ, चला देखा। हेलो। हाँ करेजा। ओ, कैसे है? हम आए हैं यहाँ मरे। काहे? अब हम बिना मरे जाब नहीं है, जान लो, हम मर जाब ही अब। अरे हमार जान, हमार शादी दूसरे से हुई, तू काहे मरे जात है हो? शादी कैसे होता है? हमार शादी माँ बाबू माई दूसरे से करत हन, तू काहे मरे जात है? अब हम मरब, हम ना जानी, हम जान लो तू, हम तो इतना हम था करते रहे, तू हमारा था करते ही ना हो। अरे तू मरा जिन, बियाह बाद आए तोसे मिलब ना। गादी तू का कहत लगे हो? काट देस फोनवा का। जा ठीक करो, काट दो। चलती अब हम यहीं नहीं पूरा। और गोरे भाई, का हाल चाल हो? बड़ा टेंशन वेंशन में बैठा, का बात हो? का बताई भैया, बतावा लाए ना आए बा। तू सब कहाँ जात है, जा अपन काम करे। अरे का भाई, हम तोहई खोजत खोजत आए यार। का खोजत है भाई, जा, जा अपन काम करत जा, हमरे बारे में मत पड़ल चक्कर। अरे यार, दोस्त यार है तोहार, ऐसे ना कहे के। दोस्त यार है भैया, तो पूरा करबा हमार। अरे बतावा, बता, करे ला रहे, काहे किया जाए यार? अरे का बताई भैया, अब हम जिए हुए चाहत ना आए जाने। का भा इतना उदास है तू? का बताई भैया, बड़ी संकट में भाई यार। अरे यार बताओ हमहू सबके। अपन जा काम करा यार भैया, ना कही पउबा हमार काम। अरे तो बतउबा पहले। दोस्त है तोहार, दोस्त है, अगर दोस्त करे ला रहे जरूर करे। का करबे, तो कितना दोस्त आयन चला गए भैया इसे। अरे बतिया का बतउबा? देखा, अब पहले बतावत ना है, पहले दुनिया भर के पंचायते गढ़िया आयन। खाली राजू पूछबा बेफजूल के। अरे बतावा यार, बतावा। कहा थी जिया चले भैया, मरब हम। काहे के? अरे कोनो कारण हो, ओके बतउबा तब ना मरे देब हमसे। पहले तो हम जौन हो मरही सुर चढ़ा हो। का दिक्कत हो बतावा? भैया, जानत है तैसे एक लड़की चक्कर में थोड़ा सा मैटर हो गया हो। का भा तब? वह भैया घरे ओरहन आई है, बाबू बहुत मारे न हमें। देखा, बताए हैं तो हाँ पहले। हाँ यार, हमहू ये बतिया लगत रहा। हम पहले ऐसा कौनो बात ना है यार, मरे वाली कौन बड़ी बात हो? सोचत रहे भैया फांसी लगा के मरी कि नहरा में कूद के मरी। तो आप दोस्त है, हेल्प हमसे किया जाए। ए भैया बैठ, बैठ, हम जाते रस्सी उस्सी लेके आवत है, जार वाला लेके आवत है, हाँ, तो बैठा रहो। ओ राजू गजब आदमी है, पहले अरे भाई दोस्त है, अगर दोस्त को हेल्प न करबे तो कैसे होई? मरे चाहत है, अगर हमसे हाथ न लगाए तो कैसे मरी है? अहू राजू पहले समझाओ बुझाओ, चाहे दोस्त है राजू। नाही, दोस्त है, तो इनकर हेल्प करे, अरे मरे में इनकर हेल्प करे। चला कतौ इनारा सिनारा देखा जाए, इनारा में गिर के मरे चाहत है, फांसी लगा के मरे चाहत है, जहर खा के मरे चाहत है, कैसे मरे चाहत है? तू सब रहे दा, हम कूद के मर जाबी ना। नाही, नाही, तोहार दोस्त हमसे भी है, जैसे बताओ वैसे तोहार व्यवस्था किया जाए। ना भाई, हम ना, हम ई कुल ना करब, जे तोहारे नहीं दोस्त हन, हमसे ऐसे ना मतलब। तो व्यवस्था करो भैया, तब ये दोस्त है तू। अरे भाई, तू मरे चाहत है, तोहार ना हेल्प करे तो कैसे करब यार? अपन समझ जा। ऐसन दोस्त देखे ना है। अच्छा रुका, हम बतावत ही तो है। हमें एक बात बतावा, तू एक लड़की के नाते अपन जान देवे चाहत है? राज भैया बस कर, तोहरी ना दोस्त हम देख चुके, एक ही देखा दोस्त हमारे नहू हैं। रस्सी पकड़ा भैया, आने कुल जाथन। अरे, वो अरे भाई। चाहत हन कि तू मर गया, वो हम जानते तू हैं। मरे चाहत है, तोहार हेल्प न कर तो कैसन दोस्त? भाई, दोस्त के हेल्प करब जरूरी हो कि ना? मतलब खाली मारे से दोस्ती करबे, बाकी ओकर बाद बात ना करबे। अरे, जब बतिया सुनबा तब ना हम समझाई तो है। अच्छा, बतावा भैया, बतावा। एक लड़की के नाते तू मरे जात है, तोहार माई, बाबू, भाई, भौजाई जे सेवा टहल तोहार करता, ओकरे बारे में सोचबे ना की है। का अरे सोची? बाप कमाए कमाए खियाए से इतना दिन से, ओकरे बारे में ना सोचे। महतारी जौन है तोहे बनाई के, खियाए के, पाल पोस के इतना बड़ा करेस, ओकरे बारे में ना सोचे। अरे यार भैया, पागल हैं? वाला का तू? जवन चीज गर्लफ्रेंड दे दे, हाँ। इनकर प्रेमिका जवन चीज दे दे, उ माई बाबू दे पइहैं? जिंदगी बची रहे, जिंदगी बची रहे। ना दे पइहैं ना? ना दे पइहैं। हाँ, तो भाई तोहरे जौन समझ में आवे अपने हिसाब से काम करे। अब यहाँ दुनिया में कुछ रखा ना है। जान दइ देइहैं, जान दइ देइहैं, गर्लफ्रेंड नहीं मिल जाए। यहीं फांसी लगा ली भैया तब? नाही, इनमें ना मरबा राजू, इनमें खाली अटक जा भाई, इनमें का हुई? वहाँ बड़वार रस्सी व्यवस्था करा यार, इनकर सही कहत है। चला तब बड़वार रस्सी की व्यवस्था किया जाए। सुना पहले हमार बात। भैया, वो लड़की फड़की के चक्कर छोड़ा, तोहैं बढ़िया से बढ़िया लड़की देख के शादी ब्याह करा दिया जाए। आई जो ना लड़किन के चक्कर में अपन जान दे कोनो मतलब ना बा। काहे के मतलब तोहार बा कि ना मरी अब? नाही, जिन मरे। अरे मरा यार, जौन हो लैला मजनू शहीद होइ गए, नहीं में हीर रांझा जौन हो। अकेले मर के शहीद होई का करिहैं? जब दुनों साथे मरे तब न। अरे तिनकर मलवो मरी कहो। हाँ, संगे मरब दुनों जने ना। हाँ, उहूँ के लिया आवा, साथे मरत जे दुनों जने। हाँ, वो सोचत रहे भैया। हाँ। भाई, जैसे तोहरे समझ में आवे करे, हम तो तोहार दोस्त है, एकरे नाते तोहे समझावत रहे। ठीक हो, एक काम कर जा। मत दे जा, चुपचाप मार के चल के शादी विवाह तोहार करा दिया जाए। तू सब जा यहीं से, हमारे जो समझ में हम कह लेब, जा निकरा। ए भैया, चल, ई मनी है ना, चल। जा तू निकरा, हमें चाहे फांसी पहले कहे राजू, इन्हें जिन समझावा, इनका जो मन कहे तवन करिहैं। इनके समझ में ना आवता। ये अपने चेते ना है, ने ओकरे मत में एकदम फंसा है। तू सब जब अपन काम कर जा, हम फांसी लगाए के कहबा, हम चाहे जैसे मर ले, हम मरे, हम मर जा। भाई, जैसे मरे तोहार मन का हमसे सबसे बताई दिया, तोहार हेल्प कर दे। हाँ, अब तो हम हेल्प कर दे, देखा था कैसे गरमात है। हाँ, हेल्प कर दिया जाए, चाहे जैसे तोहार विचार का है। रामदियालगंज से जहर पुड़िया लियावा दे दे। जा धरावा, झंझट खत्म। जा, जा भाई, तासो का हाथ गोड़ जोड़ी भाई। आज जान ला हम घरे जाब न डर मारा, तू जा, आज हम बिना फांसी लगाए मरे जाब न। यहीं निपुर जाब। कहे तो मरे सरे के नाम छोड़ दे, चुपचाप मारे चला, तोहार बियाह कराए दिया जाए। ई एक के गए, दूसरे आए, ओसे बढ़िया आए। कर कौन बड़ी बात है यार? अरे, है ना? के भगा लिया बे, पागल है का है? वही के जौन है, सिस्टमवा के अपने जौन है, लव मैरिज वाला शादी करी। सिस्टमवा भैया सरवा यार पहलवान हो जाने। अरे, छोड़ा यार, चलिए हम छोड़ा, तो चला, हम दूसर लड़की फड़की दिखाई, और ओकर चक्कर छोड़ा। चला, तो हम दूसर बियाह करे यार, हाँ? छोड़ तो, ओसे नगद। मतलब प्यार भा दूसरे से बियाह, दूसरे से करबे, इनकर कैसे देखा, तो बिगाड़त है। नहीं यार, दोस्त हैं तो और दुश्मन है। दोस्त यार, ये कहबा भैया सही कहते हैं यार। अरे गजब आदमी तू है यार, प्यार दूसरे से करबा शादी। नहीं, नहीं, तोहार राय ना चाहे, तू अपन राय अपने लगे रखे रह। चला, तोहार दूसर बियाह कराई। जा तो वही चक्कर में जा, जौन है, जौन बा माल फंसी हुआ निपरवा दे, जा।